नहीं, कपड़ा नहीं उतारब, नहीं। कपड़ा उतारू नहीं। फरोर दिए, कहते उतार दे कपड़ा। भौजी को समझा ले। अरे हम कहते उतार दिया। एक महीना होइ गया नहाए और का होए? वहीं जरा कहीं पकड़ बताई, पलटिए जा। नहीं। छोटकऊ। हाँ। उठबे कि सोबे करबे? 8 बज गए। अबे सोए दे भाभी, अबे नींद लागी। हम कहा थे उठ जा, जा नहाए धोए ला, जेठ की दोपहरिया आई के बाटा। ठंडी लागत है, कहाँ दोपहरिया आई गया है? तू उठबे कि नाय? अबे हम ना उठबे, हमका सोए दे। तार दिमाग खराब है, उठ जा चुप मार के, बस बता देते नहीं ठिकाए ना भाई। अबे हम इतना अच्छा सपना देखत रहे तो जगा दिए आई। कमवा के करे आई के? कमवा कइ देब, उठब तो। कब करबे? अबे भैंस निकाले के बा, बर्तन धोए के बा, मगर तो 8 बजे तक सोबे करबे। चाय कब बन के मिले? भैया ना यहाँ का? नाही, आज ना बाटे। सोउ न देबू, हमको लागत है। जाके पहले नहा तू, ठीक बा? एक महीना होई के नहाए तोका। हम नहाब ना भाई, बता देते ही। तोका जूड़िन घेरी रहा है? हाँ, हम नहाब ना अबे। जब तक एकदम गर्मी न लगे, तब तक ना नहाब। मई जून चला लग बा, तोका गर्मी लागत बा। नहाब, लेकिन पानी गरम करत हो। अबे हम ठंड, गर्मी में पानी गरम करब ना। अब फिर हम ना नहाब, जा। जब कहते उठबे कि नहीं? हम ना उठब, जा, भैया को नहीं भेज दो। अबे वो काम में चले गा बाटेन, चलते फोन करके बोलाई तुमका हम। नहीं रहा दे, फिर काम ही कहाँ रहा दे। चुप मार के उठ के आवा। ढंग से सोउ न देंगे जान तो। सवेरे सवेरे जगाए दिए थे। कहा थे बे? कहा? एक टंकी साफ कराए देबे, बहुत जो ना ते काई ओई पड़ गया, अब गर्मी आवत गया, हम नहावा जाए। हाँ, वो साफ हो जाए, ओकर टेंशन नहीं ले। एकदम अबे सुखवा देबे, फिर लोहे वाले ब्रश से रगड़ देब ना, साफ हो जाए फिर आराम से। कबे? हाँ? का झराए लागा भाई, एकरे पहले कुछ ना झरात रहन बे। ये तो हम सोचते हैं यार, कुछ बहुत ज्यादा गंधा आता है ना। और का यार? ऐसे शायद पसीने सूंघ लिया पे। हाँ बाबा। का कहता तू पैंट ना के मारे है? नहीं यार, वो 2 लीटर बोतल लग रहे भाई। का झरात है? हमका लागत है बह गई बा इनके पंटोए में। कम बोला ना, अब बताओ तो का फिर। अच्छा, हाथ धो तू पहले। बड़ा ठंडा है यार। अरे, इतना ठंडा ना बा, गर्मी आवत है अब। आए बाटे तू बड़का बस यार, धो लेने का साफ है। का धो ले? ना, दूरी रह तू यार, दूरी रह, दूरी रह। का धो लेबे? हथवा या। अरे, का भा बे? मारा एकदम सुन्न हो गया मुँह, इतना ठंडा पानी। अरे, बताया ठंडा, हमका देखा या, ठंडा ना है बात है। ओहो, गर्मी में तोका यार इस तरह होता है? कहाँ पे गर्मी है बाबा, ठंडी चलती है यार। ए, ठंडी चलती है, इनका बताओ तो, अच्छा ही बतावा, होली नजदीक आए वाली है, अब तो पनिया छुई लिया, नहीं जाबे भैया ससुरारी उसुरारी ना अपने। ये बताओ, ये बताओ, होली निचकानी है। दूरी, दूरी। अच्छा, ये कब है? दिन में है कि रात में है? अरे, होली दिन में रहा था, बता, बता। अरे, कब है, कौने दिन? 25 मार्च का। ये अभी ढेर दिन है अभी तक। अरे यार, तू दूरी रहा, दूर एक बात करा बस। कहो, अच्छा ही बतावा। हाँ। जब उतनी दूर रहा था, कम गंधा, जैसे लगावत है, बहुत तेज गंधा है। अरे यार, ये कहाँ सटा होता? दूर हटा पहले तू। कई दिन नहाए हो गया हो? हम ठंडी में शुरू भरे नहाए रहे। अरे भाई। अबे हइये आटे। अरे हम कहत है नहा धोआ शुरू कर दिया, जना ठंडिये सहाय क्षमता रहा। असल में अभी मशीनियाँ ना चलती है, गरम गरम पानी निकले, अभी कान के दिन पानी है ना, नहा ली थी। नहीं, होली के माहौल चले ना, जब जाबे भैया के अपने ससुराल ने सड़ुआइन रंग डाल देंगे ना, समझ में आई। कथा हमरे ऊपर डली है? अरे यार, कितना डली, तू यहाँ जा यार, तू गंधवाएंगे, भाग। अच्छा, जो सड़ुआइन हमरे भैया के अपने का, हमहू जीजा लागी ना? तो बता, बता। नहीं, नहीं, जीजा, जीजा ना, तू सड़ुआइन लागा। मैं हमका फिर नहा धोए पड़े को। टंकी यार, पानी, जा यार तू। टंकी के पानी मारे उसी ना बोला था, ऐसे बोला था यार, बतलाते। टंकी के पानी खराब कर दे। मारे हमारे टंकी नाश कर दिया पानी से। हाँ, छुए नहीं पानी, गाँव में नाश हो गया। अरे, अब ना छुआ भाई तू। अब छुआ जिन, बता देते हैं, पानी अगर गंदा तब कहीं आवे ना देब अब। हमको लगता पानी ये गंधाते बा, अरे ये गिरा है। पानी इतना साफ है, बतावा था। हटा तू, हटा, दूर जा, घर जा, भागा। जा तो। हाँ, जा। सही में अपने गैस छोड़े हैं पीछे। हट जा, ज्यादा ना बोला, तोरे खाना है मालिक, हट जा, रोज ना। कौन मालिक सही, कौन मालिक? अरे यार, मालिक चाहे चिरकुट ऐसा भैया। इनका समझाए ले, ठीक है ना? जाए दे बे, काहे ओकरे मुँहे लागत है? अबे हमका जानता ना, हम कितना बड़ा अल्टर है। कह दे जा, अल्टर ना है, मारा प्रो मैक्स हो जाबे। अरे हे, लड़ा जिन यार, दोनों जने, हम कहते काहे बहसिया करता है यार? तो ना, तू ना गंधा। हम गंधात है, जोने कहता है। हाँ यार, बहकत ना यार बहुत। अरे ना गंधाता, ई पनिया गंधाता, पनिया, जा, जा। सेंट मारी थे, हाँ, समझ ले हम। नहावे ना सेंट मारबे करबे। जाए देबे, तहूँ कम नाई न्याय। बस एटा बाटू हम चिबिल चिबिल के यार, जा समझा रहा हूँ, हमसे फालतू ना अरे यार, जाबे ना तू अब। जा यार। फिर अरे यार, ओसी फालतू लड़ाता तू। जाए जाओ का कहता। अब एक टंकी साफ करा दे, जानता ही ना मजा आई अब। हाँ, लेकिन वो मालिक है सही सही यार। अरे कहा था जब ठंडी शुरू भरे तब के नहावा ही। जा मोटर चलावा। भौजी, हमरा काम है, काम बताए देंगे। अब एमे तनी तनी पानी देत है, 1 घंटा बाल्टी भरे। तब तक हम चल के तनी देर और आराम कर ली। पानी रख दी, नहीं भरत है, तब तक आराम कर ली। ओह भाई, भर दिए तो भाई, ले जा पिया अब। कहो, ए भाई करा, अरे सुनाता है कि बहिर होइ गया है। हाँ, का भा? ई बतावा, तोहरे बिना हमका काम धंधा छोड़ के आवे के पड़े? अब तो कामे करे है ना? हाँ, कामे करे है तो बोलाई ही। ई बतावा, हाँ। ओकर नहाए कितना दिन होइ गया? हम भुलाई गए। भुलाई गया? मतलब अबे ठंडी लाग गया है? जरा था ये, आज इनका कम्मर रख के मुड़वारी पे ओढ़ के सोत रहे तो बनो। अरे, यहाँ तू एकदम पगला ही हमका लागत, इतना गर्मी अब आई गया है, कम से कम अब तो नहाई लिया। लेकिन भाई, एकरा देखा भी माइल उइल ना बैठी बा तो। अरे, वो तो देखाता है, गोड़ देख ले तो जान ले। का बताई, अब हम चुप मारे चला जा, नहाई ले। कतौ जाए तो आ ना, न्योता हकारी पड़ा हो तो नहाए ली, मान लो न्योता हो तो जाए को। अरे न्योता हकारी यार पड़े ना, तू साल में नहावे न कर क्या? बहुत जरात। अरे कितना जरात बताओ, तो हमहू आदमी यही, हमहू तो नहाई थे रोज। लेकिन कतौ तू तो ड्यूटी जात है ना, तो नहाता, हम तो थोड़ी जाते कतौ। तुम्हारे उठ जाए, चल के नहा, उठ। पड़वा ऐस होइ गया बाटे न, इनका जूड़ी लागत गया है। तो काकरे मारत है फिर? अब चला, चला जल्दी। चलता ही। थकाई लाग जात दिन में काम करत करत यहाँ। अरे दिन में कौन काम करे है ते? कौन काम करे है दिन में? भाई डंडा मिल जाए तो भाई लागम मारे फिर। भौजी पूछा दिन में हमका काम है, काम बताए रहा थी। हाँ तो काम बताए रहा थी तो उतना करे ही पड़े। हम जाए हुआँ दिहाड़ी खड़ी तो ओका ना देखा तो ओका। पैसो तो रखा था काम करे थे। नहीं, जौन खात या उ बहरे से आवत है ना। हाँ, गेहूं चाउर सब खेतन को या पैदा की नहीं। हाँ, तो वह गेहुआ चौरा लाई लेवा कर, आज के बाद ली लेवा कर। अब खाना पीना साग सब्जी ना मिले तो का? सब्जियों तो वो छोड़ के लहसुनवा, सुनवा। हाँ, तो वही लहसुनवा को वही बताओ, तो वही गेहुआ चौरवा में लहसुनवा डाल लिया, धनिया बस खा लिया। चला, जल्दी नहा ले। अरे, तू बताई, बाल्टी बहात यहाँ पे लगाए रहे का? नाही भाई, एकरा हम ना लगाए रहे, भौजी लगाए हैं एकरा। भौजी लगाए हैं? हाँ, उन्हें भी जान लगाए हुए ना। कहाँ गए? हम तो पानी उनी पियाए भी नहीं रहता बहनों। सुनाता है? दिमाग खराब हो गया है तो है, हैं? देखा कितना ठंडा है। ठंडा बा, वहीं यही से नहवाओ टोका। जान ले है। हम बताई, हाँ। हाथ मुंह धो के सेंट मार ली, तो जान ही न पाए। अरे, कई दिन सेंट मार लेगा यार, बात करता है, बिस्तरा ना गंध हो गया। अब इतना तो ना गंधा आता है। मूड खराब करे यार। अरे, 2-3 दिन बाद नहा लगा, वो होली आ गया ना, होली खेलब तो नहा। अरे, होली खेलबे तो नहाबे, तो हम कहते हैं, बहन से नहा लगा बाबा। ये बतावा, ये बाल्टी तू लगाए रहू? हमें इतनी बड़ी जांगर पर लागी है, बाल्टी लगाओ बहन। अब बतावा। वो हम पानी पियावत रहे ना दोनों गोरुअन का। हाँ। हमको का कहते हैं, भुलाई गए, चला गया सो। पानी खराब करत या, सोई गयो, हुआं जाए सुसुआत या बावन दाए, अब बताओ या पानी। एक बात बता दी भाई, भौजी के सामने ना मारा करा। दुई हाथ और मारे के भैया आज काम करिए सब। आप बताओ, काम हम काहे करब? हाँ, वह जौन कहिए वो करे और कुछ ना है। तू का कई डावत है यार, हम कहत ही। हम तो ना लोग मारी, बड़ा है तो औकात में दुइ हाथ मारा, दुइ हाथ लगा जा। हाँ, तो छोट है, तो जौन आटे दे भैया। हाँ, तो चला ठीक है, हाथ में कपड़ा उतार पहले, कपड़ा उतार। नहीं, कपड़ा नहीं। कपड़ा उतारू नहीं। मरोड़ दिए, कहा तो उतार दे कपड़ा। भौजी, उनको समझा ले। अरे, हम कहा तो उतार दिया। एक महीना होइ गया नहाए, और का होए? अरे, जरा नहीं, पकड़ बताई, पलटिए जाए। नहीं, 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 ना ले, ना ले हम। हाँ, छोड़। राज भैया, काम कर लेते, सब बाद में नहा लेते। हम कहा तही नहाई ले, दिमाग ना खराब करो। ले जाए नरम बोर दिन का। ना। ऐसा तो बता। ना भौजी, जो काम तो मत है।